अच्छा, ये बताओ भैया, तू यक्के लड़िका हौ हमरे, सब काहे सत्यानाश करे देत हो, सब काहे उड़ाए दे? का उड़ाइत है हम? तू बताओ, हम खाली खाइत पीत टहरते तो हन। तो वही तो समझाइत है, कुछ काम करो, खाओ पियो टहरो ना, टहरे ले काम ना चली, कुछ करो, बड़े होइ गए हो अब। अब हम सुधरब ना, जसन वैसे रहिबे। ना सुधरियो? ना। तो ठीक है, ऐसे करियो तो कुछ ना देब, बियाह गवन कुछ ना होई तोहार। तो ना ऐसे घूमियो। तो ना करा हमार बियाह गवन, हम खरीद लेबे, अत्ता पैसा है हमरे पास। की के हमरे उड़ावत हो, अपने बल पर कमाओ। जब तक है, जब तक खाए पिए उड़ाए। तके? तके का? तके बाद में देखा जाई। करिहो एक दिन आखिर में। देखा जाई। का हो विपिन भाई, तहार पप्पा आज बहुत गुस्सान है, तो कुछ का लड़िन उड़िन है? अरे वो वैसे रोजा चिल्ला, कुछ देवे न करबे, वो दे ना दे, आज काल भरे खर्चा हम रखे हन। बे। हाँ, यद दे रखे हन। यह दे रख, देखो। अरे। अरे वाह, तब तो कौन दिक्कत है हो? रुपयवा रखे तो गिरी जाती अलगे। रुपयवा काल भरे खर्चा है। भाई। हाँ। तो और तो काल के बाद? काल फिर निकारा, फिर सबका खोइबे यार। भाई, तू चोरी करत हो। चोरी का करे खेत, जब सब हमरे है। मर जी है तो आज ना तो काल हम इनका तो सब मिले है। वाह, बहुत बढ़िया दिमाग लगाए हो। तो ठीक है, आज ही तो उनका ना मार डारो। आज जो अगर मार डारब, तो जतना घर कमा है कुल हम ही इनका करे के परी। हाँ। अच्छा, तो ये बात है। हाँ। तो अच्छा, बात बताओ, अगर उन्हें, मतलब, कुछ दिन के बाद मरे, तो ओके बदे तो तुमका घर कमा करे परी कि ना है? अत्ता पैसा है, मैं कहूँ काम करे के परी, लगा चार नौकर लगाए देब इधर उधर, सब काम होई जी, खट खट रुपया है। तोहार सबके साथ तो ना छोड़, तुका सबका ऐसे खवाई पियाई। हाँ, हाँ, बड़े हमार सबके साथ में छोड़ो। हाँ, तो हमसे तुका नीके रास्ता बताओगा है। हाँ, अच्छा बताओ यार। पता है सब नीके बताए हो। हाँ। हाँ, लेकिन खवाई पियाई वैसे टेंशन न लिहो तू लोग तनिको। और थोड़े आराम से बैठे रहो, सब काम नौकर करिहैं। सब नौकर है, चार ठो लाग लगाए दे, ऐसे नेता तना बैठे रहे के खाली। सत्यम भाई, काहे चिंतित मा हो? बैठो भैया, बैठो। का बताई भैया यार, उ हमार जो लड़कवा है, हाँ। बहुत बर्बाद होइ गया, ना कोई बात सुनत है, ना हमरे सुनत है, ना कोनो काम धंधा करत है, बहुत परेशान हन उसे हम। तो अच्छे हम मिलबे तो वका समझाए बुझाए और का। हाँ भाई, अब बताओ भैया, हम दूसरे काम से पैसा रखे रहे थे, आवत है में से चुराए लेके चला जाते हुआ, कोई दुई चार ठो पता नहीं कहाँ के दोस्त हैं, खूब उड़ावत हैं, पता नहीं का का खात पियत हैं। अब जहाँ तक के हमार उपाय लगी तो हम समझेबे, अब झेबे। हाँ देखो भैया, देखो समझायो, वो बात हमार नहीं मानते, चाहे शायद तोहरे मान जाए। देखो बहुत बर्बाद हो गया, ना कोनो काम करत है, ना धंधा, वैसे खाली टहरा करत है। तो लड़का मिली तो हम उसे समझेबे एक बार जी। हाँ भैया, समझायो का शायद तोहर बतिया मान जाए। काहे कहे अपने बापा कहे परेशान कर रखे हो? परेशान का गई थे, 10-20 रुपया दे देते हो, खाइत पीत थे, टहरत घूमे थे और का। अरे रोज निकाल लेते, वो हमसे शिकायत करे है कि रोज निकाल लेके या तो पैसा। हार हम का उड़ाए है, तू के हो? उड़ाई थे अपने बाप पे तो उड़ाई थे। कहे तोहरे बुरा लागी, लेकिन हम तोहरे लिए नहीं के कहते, तोहरे बप्पा के जब पैसा वो उड़ाई जाई तो एकदम कहाँ जी हो, एको दाना, एक फूटी कौड़ी तुमरे पास ना रही। हमें ज्यादा बुद्धि ना सिखाओ, आपन बुद्धि अपने ठी रखो और अपने लड़कियन का बांटो। हमरे ठी बुद्धि है अपने। तोहार उड़इबे तब तू कहो, तोहरे घरे मांगे अइबे तब तू हमें ना दिहो। बहुत ज्यादा समझाए से बेकार है, हम तो एक दिन तुम ऐसे फूट फूट रोइहो। जा अपन बुद्धि अपने ठी रखो, जब आई उस समय तब देखा जी बाद में, अभी तो ना आई है। बप्पा। हाँ भैया। लाओ तीन दस सौ पचास रुपया ना दे हो। खाद लावे के 1 रुपया नहीं है हमरे ठी, तुमको कहाँ से पैसा दे दी हम? ये 150 रुपया हम नहीं दे सकत हो, ये भिखारी नहीं हो। तू यहू जान पाओ तो काल गोहूँ पानी लगावा, एको पैसा नहीं है, कहाँ तुका लाई के दी हम? ई बतरे दिन से अपने दोस्तन लोग का खवाओ तो जाओ उन्हों से कुछ ले लियो, देते हैं, देखी जाओ, देख, मांग के देखो, देख। बैंक में अत्ता पैसा है, 150 निकाल के तू ना दे सकत हो हम। हाँ, तोहरे उड़ावे खातिर रखे हन, का अब तुका निकाल दे देबे, और कोनो काम तो है नहीं हमरे, है नहीं? जाओ अपने दोस्त लोग से मांगो, हमरे ठी नहीं है पैसा। तो आज हम अपने दोस्त ठी जाई थे, अत्ता हम खवाए पिया देने, आज का हमें ना खवाई है पिए हैं, आज हम खवाई हैं। हाँ, हाँ, जाओ मांगो, देखी दिए। हाँ, तो ले ले अब। हाँ, जाओ, जाओ। यार भिखारी है। हाँ, जाओ, मांगे ना आए हो हमरे ठी। 150 रुपया ना ले। कौन नाश्ता पानी क्या हो जाए? चलो यार। होटल पे ही है। चल विपिन को बुला लिया जाए और का, चलो। उका ना बुला, जो के बप्पा ठी बहुत पैसा है। अरे चलो यार, बुलाए। ये सारे सिर्फ खाओ बस, उका बर्बाद करो, उका नीक रास्ता ना देख, खाए पियाओ जाए उनका। बड़ा पैसा रखे हैं सारे तो हो। अल्लाह, इनसे से कही चलो हमें खवाओ। और और सब ठीक ठाक है? हाँ, हाँ, कहाँ? ठीक है। इधर कहाँ? आए ना इधर तोहरे सबके ठीक मिले। हाँ। ला यार, रुपया उपया रखे हो, कुछ खवाए देउ। बा यार, रुपया तनी कुछ काम से रखे हैं। अत्ते दिन से तुका लोग का हम खवाई थे, आज तू एक दिन हमें ना खवा सक। जब तोरे ठी रहा तब खवायो, अब हमरे ठी, हमार सबके मर्जी, हमसे ना खवाओ जी। तो आज के बाद से हमहू ना खवाइबे 1 रुपया, जाओ। हाँ, तो ना खवाओ, जाओ। तोहरे ठी एक दिन के है, आज हमार पप्पा ना दिए तो हमरे ठी, हमहू के है काल पर, तो हमरे ठी। हाँ, जाओ, ना खवाओ, जाओ। हाँ, तो ना हाँ, खवाओ। जाओ, जाओ, जाओ। आज उनके सारे ठी पैसा है तो हमें 1 रुपया ना खवाए सकत है। दोस्त बेवहाई कोई खोत नहीं है। बप्पा, हमें माफ कर दो। का होइगा भैया, का होइगा? हमें माफ करो पहले। का होइगा, का होइगा? अरे हम माफ कर, माफ कर, पहले खड़े हो तो हो। का बात, का होई? तू हमें नीके समझावत है कि हम रुपया ना उड़ाओ। पैसा दीन वही लोग? रखे रहे, लेकिन ना दीन, को दोसर बहाना मार लिहिन। यही से तो तुका समझाई थे, आपन काम धंधा करो, अपने ध्यान, ई उड़ाए देखो, तुका आज मिला मांगे गयो, पायो? नहीं मिला। अगर हमार बात मानती तो काहे देखे के पड़े, तुका पैसा ना दीत रहे हम रोज। तू आज से जत्ता कहिहो, हम ओत्ते करब और एक्को कहा मानब ना कोई के। हाँ तो ठीक है, कोई बात ना मानो, आज हम तोरे ऊपर बहुत खुश हैं। लियो रुपया, जाओ, लियो 500, जाओ, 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 जाओ। आज चाहे जौन होइगा, आज हमें हमार बप्पा रुपया दिहिन, आज से हम कोई कहा ना मानबे ना, उनका दुई मिलके साथ करबे। आज से जान लो हम अकेल खइबे पीबे।